कहो जिज्जी, अकेले बैठी हयू और ना कहियो है कि का बड़े जने के बलाए लेई और बलाए के तनी से मंगाए लेई कौनो चीज, जाना थियो। का मंगावे के रहा ललका बहिनी, का मंगावे के बा? तोहे लोग तो कुछ बतउबो ना किहा है कि जिज्जी इहे मंगाए लेहो कि ना मंगाए लेहो। हमें का पता का मंगावे के बा। अरे जिज्जी, जनबे करत हो, कौनो भी चीज रहे मंगाए के घरे में रख ले के चाही। अब केहू आई जाए तो कौनो चीज घर में बा ना, कौनो चीज ना घर में बाटे कि केहू पानी दे द्या, कैसे दे दे पानी दाना? केहू आवे वाला बा का ललका? तोहे लोग का बतावे के चाही ना कि जिज्जी केहू आवत बा कि जात बा। तोहे लोग जान जान के ऐसे बैठा रहत हो घरे में चोरी चोरी, और ना कहबे हम जिज्जी से बताए दे, बिना जिज्जी से बताए जिज्जी कैसे जाने? तोहे लोग का बतावे के चाही ना, जब बतइबा तबे तो जानब। नाही जिज्जी नाही, उन्हें चंपा दीदी फोन किहे रहिन। चंपा दीदी कहत रहिन कि अवैया है भौजी, तनी देखो अगर टाइम निकर जाए तो आई जाबे। तो हम कैसे कही कि नहीं आवो, हम कहे आवो बहिनी, काहे ना आवो, तो तोरे लोग के आवे जाए के चाही। तो का करी बहिनी, बताओ तो लोग अब बतावत हो, का जनी कहाँ बनवरी के दहिजरा के पूत निकरा बा आज सुबेरे से, का जनी कहाँ निकरा बा आज, ओकर पता ही ना बा, एक्को दाईं सुबेरे से ना देखा था कि बा कहाँ, जानत हो, आ कहू देखे हो तो बतावा। ए बड़की अम्मा, कहइ के ना चाही, कहइ का। अगर हम कह देबै, तब्बे कहबू कि देखो अपने बड़के बाबू कैसे कहत हो, ई कुल ना कहइ के चाही। तब्बे बड़की अम्मा हम ना बताएन और हम देखे रहेन हैं। अरे बतइबो कहाँ हैं? जा बुलाए के लाओ, कह दो कि जौन बाटे चंपा बहिनी आवत हैं, जाओ कुछ लेके आवो बाजार से, जा बुलाए लाओ जल्दी से। बड़की अम्मा अब थोड़ी हम्मे मिली हैं, पता न कहाँ चला गएन। हम उनका जब देखे रहेन जात रहेन हैं, अब हमका देखत है का कहाँ चला गएन, हम तो तोरे लगे आए खड़ा है। तब का पूता, तब का झूठे आए के तीन में तेरह जोड़ा थे बिना जाने समझे। अरे जानो तब आए के कहो तो ठीक लागे, बिना जाने जौने पैबो उहे आए के कहबे। जाओ जिज्जी, इहे हो, केहू आवे जाए घर में तो कौनो इज्जतिये न कर पावो। रहइ देओ, चलत हई देखी त निरहू मिल जइहें तो ठीक बाटे, न मिलिहें तो रहइ देओ, कौनो बात ना बा। अरे बहिनी, आज ओका दहिजरा के पुतवा के हम सुबेरे से ना देखा थे, नदिया गाड़ा का, ओका चुल्हपोतना का सुबेरे से ना देखा थे, तो का कही, बिना देखे कैसे कही, तुहिन बताई देओ। बड़की अम्मा, पैसवा दे देबू, हम जाब लेहे आइब, हम देखे है बजरिया, तू पैसवा दे तब अब्बे देखा, सन्ने जाब, सन्ने आइब, हम्मे जाए आवे म देर ना लागत। ए कल्लू, एक दुई तीन भैन जैसे पैसा पाएन की एक दुई तीन होई जाब, जैसे छोट रहे है स्कूलवा से आइत है तो गाँव गाइत है, एक दुई तीन बिगड़ी मशीन, एक दुई तीन बिगड़ी मशीन। दहिजरू के पुतऊ, एक दुई तीन करे आ हैं। अब वहीं कहूँ जाबे, वहीं बिलाई जाबे। इसे छोट चौराहा ना बाटे, तुमसे निकर के आई जाबे, अकेले कहियो गए ना है बिना हमरे के। ए तो बड़की अम्मा, जब तू पैसा वैसा देबू, हम जाब तबे तो अकेले जाए सीखब। जब अपने साथे साथे लिया के जात हो, कैसे अकेले जाए सीखब? रोज रोज तोहरे साथ जाइत है, कहियो अकेले कहबे ना कर, तो कल्लू जाओ, तुहूँ टहर घूमी आवो, देखी आवो, कैसे जानब? नाही जिज्जी नाही, इनका पठाई उठाई ना, इनका पठाई देबू ना, तो कहूँ रह जइहें। बस अब पता चले देर हुई है, इनका ना पठवे के बाटे। हे बड़की अम्मा हे, हे देखा, हे बड़के बाबू के चप्पलवा परा बा, हे देखा, एक गोड़े चप्पल इहे परा बा। कैसे बड़की अम्मा बन गए, एक गोड़े चप्पल हियाँ आई के बाटे? अरे कहाँ बा बेटवा, कहाँ परा बा? बताओ तो उनका कैसे गोड़े के चप्पल आ है आज, उनका हम बताई थे अब दहिजरू के पुतऊ के। जिनके जय बार होए हम कुल बीनी नाइब, कुल उनके बार हम बचे ना देबे। आज उनका रह जाए नदिया गाड़ू। अरे जिज्जी, सही कहत बा कलुआ, सही। यह देखो, यह बड़े जने के चप्पलवा पड़ा बा। अब वहीं देखत हो, यह नयका चप्पलवा पहिन के आयु रहेन, जौन उस दिन लइके आयन हैं, वहीं का एको दुइ दिन पहिने हैं बस। और देखो कैसे हियाँ एक चप्पल पड़ा बा, वह काव पहिन के गएन। आज रह जाए दहिजरू के पुतऊ तो उनका हम खबर लेइत है, रह जाए उनका हम बताइत है आज उछिन्न गड़ऊ का, उनका हम ले जाके तोप आएब आज, आज दहिजरू के पुतऊ का हम ले जाके तोप देब। अब देखियो बड़की अम्मा, कहत रहो कलुआ झूठ बोलत है, हम कहत रहेन है कि हम उनका देखे रहेन कहाँ जात रहेन, लेकिन बताएन ना है तोहसे ना, तबे तू कहत रहो है। ए भौजी, भौजी हो, अरे आज एक ठी बात ना जानते हो भौजी। अरे भौजी, जो सुन लेबू ना तो तू सनक जाबू, सनक। का है सुखे भैया, का है तुहूँ बताई देउ, तोहरो वाली सुन लेई, सबके वाली सुन भैन तोहरो सुन लेई, जान लेई का कहे चाहत है तुहूँ। अरे भौजी, अरे बनवारी भैया त जवन सजा बजा, जूता पहिने, जुर्राब लगाए, अउ कपड़ा पहिने, टाई लगाए, अउ भौजी वही पड़ैनिया के साथे, वही पड़ैनिया के साथे भौजी धई के दोनों जने दाबे रहेन पैदरे बतियात बतियात। ये सुखे भैया, उ कहाँ रहा दहिजरा के पुतवा? तो ओका बतावो तो आज उनके हम खटिया निकार देब। आज उनके दहिजरा के पुतवा के हम खटिया निकार देब, ना रहिया हम अकेले रह लेबै, उनके बिना हम अकेले रह लेब, हम्मे उ सकून बा। लेकिन ओका दहिजरा के पुतवा के हम देखे चाहित ना। ए देखत है, नया चप्पल देखो कैसे ये ठिलाए के हियाँ फेंके बा, और अपना जाए जूता जुर्राब पहिन लिहिस। अरे भौजी, हम तो चप्पल उप्पल देखत ना हन, कहाँ फेंके हन, कहाँ ना, लेकिन हम उनका देखेन जूता जुर्राब पहिने सजे, हम कहेन कहाँ निकरा हन एतना सज बज के। इहे हौ सुखे भैया, इहे है। अब्बे घर में कही त कुछ लावे ओवे के ना, त केहू के पैसा ना रहत। और ऐसे देखो उड़ावे ताई, एक कपड़निया सेतिये उनके पिछुआ घूमत ब्या, सेतिये ना घूमत ब्या। ए ओका देत हैं तब घूमत ब्या भैया। अरे ललकी, ले जाए दहिजरा के पुतवा घरा घरा एकदम उड़ाई देत बा, एकदम घरा फूक ने आवत बा, बन बनाई देत बा, एकदम मारब दहिजरा के पुतवा। काव करी ये का हम, एका निर्बसीवा का हम देखत देखत एकदम उबियाई गए है। जब से हमार बियाह भा, तबे से एका दहिजरा के पुतवा से हम उबियाई गए है। अरे भौजी, जो तू आज देखे होतिउ ना, तो आज तोहार जान ला खोपड़ी गरम होइ जात। औरो जो तू देखे होतिउ, तो जैसे दोनों जने सजा बजा निकरा हैं। अरे कहाँ गएन है, बताइबो? बताओ तो आज उनका हम रह जाओ, वहीं हम उनका पकड़ी थे, तू बताओ बस। हाँ बड़की अम्मा, हम उनका देखे रहे पड़ाइन के घर आ जात, लेकिन हम बतावत ना रहेन। उनके नब्बा बताई देबे, अब तो जाए पहुँच जाबो, तो हमार नाम लगाई देबो। अरे भौजी, वही नरवा बजरिया में गए हैं। नरवा बजरिया जनबे करा थे, नरवा बजरिया कितना बड़ी लागत। अरे गहन अब चाउमीन खियइहैं, चाट खियइहैं, फुचका खियइहैं। अब तोहरे सभे यहीं रहो, अब हम जात है यही लागे। कितना बड़ी बाजार बा नरवा, हम देखे है उनका दहिजरा के पुतऊ के हम कोने कोने हेरिन आइब। हम जात है, तो लोग रहो यहीं। ऐसन बा ललका, जाओ पैसा वहीं देखो हमरे बेगी में बा, वहीं में से पैसा दे दो सुखे भैया का, सुखे और कल्लू दोनों जने चला जाए, सामान लेके चला आवे। अब बहनी यहीं है, तुमसे कह दो बैठी हैं, हाँ, हम आवत है उनका दहिजरा के पुतऊ के हेर के। ये हो सुखे भैया, ये है, देख ल्या, बड़े जने की आदत जैसन बा, काव कहे उनके कुछ कहे सहे लायक बा ना उनके आदत। अरे भौजी, वो वैसन हैं वैसन, उनके आदत सुधरे ना कहियो। के आवत बा भौजी? ए सुखे भैया, चंपा बहिनी आवत हईन, चंपा। तो चलो जल्दी पैसवा दे दियो भौजी, जाई लेहे आई बिस्कुटवा उस्कुटवा, ए लेहे आई, हमहू खाई ले एक पैकेट। बिस्कुट ले लिहो, छेना ले लिहो, लेके चला आयो, नमकीन ले लिहो, हाँ? हाँ, हमहू जाब बड़की अम्मा, हमहू जाब। हाँ, जाओ, दोनों जने चला जाओ, लेके चला आओ।